लागत फोनवा कटि गे का, कोनो बोलतो नहीं है इन वहरियन से, अवजिए ना आवत बा। मोर बहिनिया बोलते नहीं है, पता नहीं काहे हेलो हेलो किहे है तब से। देखी बहिनी, फिर से लगाई। Hello, hello. हाँ दीदी, गोड़ लागत है दीदी। खुश रहा ए हमार बहिनी, खुश रहा। आवत है कि नाई? निकरिउ घरा से तो फोनवा कई दिहु, बताई दिहु, ताकि हम कुछ बनाए चुनाए रहब, पकौड़ी सकौड़ी बनाए नाए रहब। जा दीदी, तुहू कान का पकौड़ी सकौड़ी। अरे काहे नाही, मौसम आवत बा, मौसम भइल बा, अब खाए पिए के पकौड़ी बनाई देई, फरा बनाई देई, गुलगुला बनाई देई, पूड़ी बनाई देई, और सोचत है कि सोहिना बनाई देई, कुल बनाए चुनाए रही, आई तब खायू बढ़िया से। जब पहुँचियो, जब निकरियो घर से, तो तुरंते फोन किहे रही, जौने हम पकौड़ी उकौड़ी छान के रखे रही, अउते तुरंते खायू गरमे गरमे। ठीक बा रे दीदी, अब्बे हम निकरते है, कपड़ा उपड़ा गठियाई लिहे है, अब मेकअप सेकअप कई लिहे, बस बैगवा लेके तुरंते निकरे के बा जीजी, बस अउते है अब्बे बेटउआ के सथवा। हाँ बहिनी, आवा तू आराम से आपन, हम चली आपन बनाई वनाई आइटम कई मेर के, तू आज आवत है बहिनी, जा तू आवा जल्दी से। जा ये दीदी, तुहू परेशान है कान का फालतू में खाना पीना बनावे कतिन, हाँ नहीं तो। अरे काहे नाही, इतना दिन पे तू हमरे घरे आवत है, तू हमार छोट बहिन हो, काहे ना खातिरदारी करी। अबे चलत है मार पकवान बनाई कुल एकदम से, आई तो बढ़िया खाई बैठ के। ठीक बा, आवा तू जल्दी से। ए बहिनी लोग, चली आपन बनाई वनाई अब सामान सुमान जौन बनावे ना बा, तनी बढ़िया बढ़िया आइटम। सोचत है कि बनाई ली फुलौरी छान ले, ओकरे बाद बनाई ली का, कुछ समझी में ना आता का का बनाई ढारी। चली खीर बनाई देई, गुलगुला बनाई देई, और सोचत ही पुड़ियो छान लेई, कचौड़ियो बनाई लेई। सोचत है कि लाओ रिकवचवा के पकौड़ियो बनाई देई। कुछ समझी नहीं चलत, गोभी मंगवाई कलुआ से, वहू पकौड़ी बनाई दे बहिनी। हमार बहिनिया बहुत दिन के बाद आवत है बहिनी, इतना खुशी बा कि राम दे समझी में नहीं आवत बा। चली बहिनी जल्दी से बनाई ली, नहीं तो हम बतलौते रही जाब, उ आई जाई। सोचत ही पहले पकौड़िया छान के और चाय बनाई दी, ताकि अउते गरमे गरमे खाई ले सब जनी। चलत ही बहिनी, नहीं सही में देरी होई जाई बतियौते में। अरे जा बहिनी, जैसे लागा हो क्या हो, हमें झांकत बा। अरे बहिनी, हमें अन्ना से ऐसे शंका जताए रहला मारे खुशी में। चली बहिनी, बनाई चुनाई। फूलों का, तारों का, सबका कहना है, एक ही हजारों में मेरी बहना है। ला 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 ला। ला ला ला, ला ला ला। ए माई, देखत है, अरे इनका बहिनी आवती हैं, तो ये मटको फूले नाई समाती हैं, आ हमन के आई जाइला दीदी उदी आई जानी, तो इनका टूटी पड़ी जाला। रे माई, देखत है, के सुतान भइली ये मटकी। अरे दादा रे, ये कुप्पा भय हैं फूल के, देख रे माई। अरे बहिन के खुशी में इतना ये गाना बजाना किहे हैं। हाँ, देखत है रे बहिनी। अरे माई, अभिन देखत जाव आगे आगे मटको काव काव करत हैं अब्बे। अरे बहिन के खुशी में इनके इतना खुशी बा, हमन के अउते ये बेराम पर जानी, खटिया परी जानी, इनके से ये सोठियाई जानी, इनके यस होई जाला कि ये हमन के देखते इनके उधई लियला बेरमहिया, और बहिन के खुशी देखो इन्हें। अरे ई मोटको हमार बिटिया आई जानी, तो ये दलियो भात नहीं सुख से खियौती, अपन बहिनी आवती हैं। अरे खीर बनत बा, पकौड़ा छानी जात बा, गोझिया बनत बा, फरा बनत बा, और कान का कान का कुल बनावती हैं। अब्बे चलत है, अब्बे बेटवा से लगावत है तीन में तेरह, जौन बहिन के खुशी में इनके इतना भइल बा। चल अब्बे बतावत है मोटको तोहार आज। ये माई, कहूँ ई मोटकी तोहार पैसा तो नहीं चुराई के बनावती है, नहीं इतना पैसा कहाँ पाई है जौन इतना सामान सर सामान मंगवाई के बहिन के खियाई जात बा। अरे चल के देख लियो, नहीं तोरी पैसवा चुराए होई। चलो तेरे चल जल्दी चल, चल देखी, हम अपन पैसवा देखी, अगर ये हमार पैसा लिए होई हम मोटको, तो आज इनके को करम छोड़ब नहीं। चल जल्दी चल, चल देखी। चला अच्छा भा बहिनी, हमार पैसवा नहीं छुए बा मोटकी, नहीं तो हमार करेजवा तो धुकुर धुकुर करता कहूँ मोटकी दादा हमार पैसवा ना लेके गए हुए। तब करिए अम्मा, तब कई कैसे पैसवा कहाँ पाई ली मोटकी, जौन इतना सर सामान मंगवाई ली है, कहाँ से इतना पैसा ये पाई गई मोटका? आ होई मोटकी चाहे जहाँ से ला हुए, हमें कौन फर्क पड़त है, जस मन के तहस लाइल हुए। ओए, बड़े बड़े आलू बिकाले नगर में, है बड़े बड़े आलू बिकाले। अरे कलुआ, ई का रे गरुआत है लइके झोरा झम्मर, कहाँ लइके जात है? ए दादी, बड़की मम्मी भेजे रही है सामान लावे कतिन। ए कलुआ बाऊ, ए यहरिया नहीं बे तो तनी है बता है, कहाँ पा रही रे मोटकी भौजी इतना पैसवा जोन तोका कहा थे कागज में लिख के पूरा दिहे रही हैं सामान मंगवावे का? बता तो तनी भर कैसे कहाँ पा रही पैसवा? ए बुआ, पैसा नाहीं दिहे रही है, वो तो धान दिहे रही झोरा में भर के, कहीं ले जा बेच दे, और यही में से जितना रही कुल सामान ले जा, लिख के दिहे रही कागजे में, तो हम ले आयन। का कहे कलुआ, एक बोरा धान भर के दिहे रही। अरे दहिजरू पूते करेठऊ, तुहूँ बौराई गए हयो, मोटकी तो बौराने या तुहूँ बौराई गया हयो। धान भर के लइके गए रहो बेचे, हमें नहीं बताए दहिजरू पूते। अब्बे बतावत है मोटको का तुहूँ का। अरे बाप रे, ई तो दादी गुस्साई गइली है। अरे दादा रे, लागत बा बड़की अम्मा चोराई धनवा वनवा दिहे रही का ददई, वो तो और हमें फंसाए रही, अपना फंसिया, हमहू फंसाए रही। चली दादा भागी, नहीं तो अब्बे ही चुतरा चार छपका हमहू पाइब रे दादा, ई दादी अब्बे आज हमें छोड़ी नहीं। रुका रहो, रुका रहो कलोटऊ, कहाँ तू भागत है दहिजरू पूते, तू और घर बेचना भय, रुकी जा, आवत है। ये माई, चल के पूछो कि वे धान काहे बेची हैं मोटको बिना बताए तुहें। तब तो वे रोज बेचत होइहैं, जब ये आज बेची हैं तो एकरे मतलब ये रोज बेचे नहीं। चलो आज पूछो इनसे। चलत है, चलत ही आज मोटको क अब्बे भद्रा उतारब। बहिनी आवत ये तो पकवान बनत बा, हमार बिटिया आई जइहैं तो ये सठियाई जइहैं, इनके हरजवा में धई लियला मोटको के। चलत है, अब्बे बतावत है आज मोटको के, अब्बे उनके भद्रा आज उतरबे करब। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ले आई आपन सामान अमान। का भे कलुआ, का भे? ले ये सामानवा, काहे चिल्लात है? अरे बड़की अम्मा, पकड़ा आपन सामान अमान, तोरे सामान के चक्कर में हमहू फंसी जाब। अब्बे दादी आज हमें चार छपकी लगाई। ले आपन पकड़ा सामान अमान। चली भैया, नाहीं तो इनके सामाने माने के चक्कर में हमरो हड्डी गोड्डी टूटी। ए मोरी मैया, का भे दादा, कलुआ के काहे भड़कल बा? चला बहिनी, कौनो बात नहीं, चली देखी, समनवा तो लाइ दई दिहे बा, चली देखी का का लाइल वाइल बा, कुल समनवा ला बा कि नहीं कलुआ? हे लाइल तो बा कुल समनवा, अरे सुजियो लइया बा, चिनियो लाइल बा, गरीब गोलवा नहीं लाइल बा का? बा रे बा, लागत बा कजुया बदम्मा भुलाई के का करिया दहिजा पुत। अरे लाइल तो बा हो, कजुयो बदम्मा लाइल बा। बा तो कुल समनवा। खोवा देखी लाए बा कि नाई? बा तो लौकत बा, मालूम कान का गिल गिल उंगरिया घुसरत बा देखी। अरे मोटकी, कहाँ से मंगवाए रे इतना सामान, कहाँ से इतना पैसा पाई गए? बोला बोला, बोलतू काहे नहीं तू? बतावा कहाँ पाई हो पैसवा? हमार बहिनी आवती है, हम चाहे जहाँ से मंगवाए होई, चाहे जहाँ से हम रुपया दिए होई, तारे सबका काहे छरछरी मचल बा? और ई बतावा तू काहे ही बीचम चिदिर चिदिर किहे है? हम जानी थे तू ही तीन में तेरह किहे होबे अपने माई से। हाँ हाँ लगायन है तो तू काहे एक झोरा भर के धान बेची है, बताओ काहे बेची है? आही रे मोरी मैया, ई बुजरी जान गई, भतार काटी कैसे जान गई दादा कि हम एक झोरा धान बेचन है। ई बताओ तुमसे के लगाई है तीन में तेरह, के कही है कि हम धान बेचन है? हैं? आज जन तू हमसे कहत थी कि हमें देखी हुआ धान बेचत? मोटको, अबहिन बेच के एक झोरा धान और आई का हमसे गभुआते है मोटको। नाई बूढ़ा, ई बतावा तू, इनसे पूछा, ये हमें देखी है धान बेचत, जौन कहत ही कि धान बेची है। हमें देखे नाई है, लेकिन हमें कलुआ खुदे बताई दिहिल है, दोरफ मिला रहा हमन के, और कहत रहा है, बताइल है कि बड़की अम्मा एक झोरा धान भर के दिहे रही हैं, बेचे कतिन, सामान मंगवावे कतिन, समझियो? आही रे मोरी मैया, ई कलुआ दहिजरा पूत बताई दिहिल लागत बा रे दादा, ई एनहरेन के। बताओ, बताओ, काहे चुप है? बताओ, काहे बेची है? हाँ, बेचन तो है, हमार घर दुआर हम बेचब। बूढ़ा से मांगन 500 रुपया दे दियो, तो दिही नाई है। हमार बहिनी आवती है, हमें बेसन वसन मंगवावे क रहा, सूजी उजी नाई मंगवाउतन, तो इतना दिन पे हमार बहिन आवती है, हम का बनाए खियौतन वका? हाँ, बताओ तोहरे सब जनी। आपन बिटिया आई तो बूढ़ा क भले पैसा खूब निकरी, ई बनाई दे, ऊ बनाई दे। हमार बहिनी आई है, तन टूटी पड़ गए, 1 रुपया नाई निकरा है, बेचब हम। देखी ला तोहरे पचन का कई लेबू, काहे नाई दिही है पैसा। अब आपन बिटिया आई तो बूढ़ा सात तरह गाड़ी के धरे रहिए तो निकल जाई, और हमार के हुआवे लागी तो इनके चमन्नी भर के नाई निकरी। ये तब सोठियाई जइहें, बैठ जइहें चुपाई मार के, इनके कितना टूटी पड़ जाला, हमन के केहू कुछ आवे लागला। इनके बिटिया आई जइहें तो कहाँ से निकाल देइहें ये पैसा, पता न चली कहाँ से इनके कितना उ रही। तो बेचबे करब, नहीं देइहें तो हमन के बेचबे करब, कहाँ पाइब? तो बेच चल, हमार बहिन आवती है। सुन ले बूढ़ा, जो नाई देबू पैसा कौड़ी तो बेचब, कुल बेचब, धान बेचब, गेहूं बेचब, सरसों बेचब, जौन पाई तौन बेचब। नाई देबू, काहे तू नाई दिहू पैसा? हमन के कहाँ पाई पैसा? तोहरे जब इतना जरी टूटी पड़ जाला, जब नाई देबू तो ऐसे बेचब, का कइ लेबू? लेव। हाँ?